लियो बूढ़ा, ले आएन खनवा तोहार। दियो, दियो मोटका, खाए बूढ़ा खनवा, अब्बे तोहार तारीफ के पुल बन्हिहैं। अब दियबू मोटका तब तो खाब खनवा, वही से खड़ी होई के हमें ललचुआवत हौ। भूख के मारे हमार पेट खुरचत बा, वहीं खड़ी होई के हमार जियरा जरावत है। लाइत हई, लाइत हई दादा, लाइत हई बूढ़ा खनवा। लियो थरियावा पकड़ो। अरे बाप रे बाप, चली अब खाई, बहुत जोर से भूख लागी है। ठीक है बूढ़ा, खाओ, कुछ घटे बढ़े तो हमरे सबसे मांगियो, हमरो सब चलित है खाए, हमरो सबके बहुत जोर से भूख लागी है। जा दादा जा, मुँह पकड़ के हमार न खड़ी रहा, जाओ तोहरो सब खाओ पियो। खाओ बूढ़ा खाओ, अब ज्यादा देर न लगाओ। ललका दखिनहा, आज बूढ़ा खुश होई जइहैं हमरे हाथ का खाना खाई के। इतना बढ़िया, इतना रच रच के स्वादिष्ट बनाए है कि दूरिये से महकत बाय गम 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 गम। यही से तो कही थी बड़की जीजी, चल अब हमरो सब खाई लीन जा, हमरो बहुत जोर भूख लागी बा, अब हमरो नहीं कंट्रोल होत बा। हाँ ललका दखिनहा, चलो अपने सब खाई लीन जाए। ई काव बनाए बाय मोटकी कि मुँह में नाई परत बाय? मनई खाना बनाए बाय कि जानवर के खाना बनाए बाय? जौने दिने मोटकी हथिया से कहित हई कि आज हमार नीक नोहर खाए के मन कहत है, तनका बढ़िया बनाए दियो ई, वह दिन ई मोटकी हथिया ई और रच के बनाए दियत है कि गटई के अंदरे नाई जात, जिभिया धरा रह जात है, भतार काटी पता नहीं कैसे बनाए दियत है। ए मोटकी, मोटकी, रुकी, रुक, तोहार अब बताइत है हम। ई का दादा, यही लागे बूढ़ा कहिया घटि गए। लागत है बड़की जीजी इतना नीक खनवा बनाए देहे हयू कि बूढ़ा यही लागे से एक्स्ट्रा मांग के धरत हैं। हाँ हो ललका, लागत है कि बूढ़ा हमार आज तारीफ करिहैं। बहुत बढ़िया आज बनाए है ना सिलिया पहिर मसाला वसाला पीस के। नाई सुनाई परत बा बेईमानो बिटिया मोटका भैंसिया हथिया। होई गए हंगामा शुरू, अब मजा आए। का भई अम्मा, कुछ और चाही? पुड़िया सब्जिया खिरिया और ले आई? तहार मांस, तहार मांस चाही मोटकनो हमें। यह खाना से तो हमार पेट न भरे, अब तहार मांस खाब हम तब्बे हमार पेट भरे। ई का कहा थी बूढ़ा, इतना मेहनत से इतना रच के इतना बढ़िया हम खाब बनाए हई, और तू हमार मांस खाबू, हमार मांस खाए तहार पेट भरे? यस तू खाब बनाई हू मोटका कि केहू के मुँह मा न परे। एक ठो महिया तो निछान नोनवे भर देहे हू, और एक सब्जी महिया निछान मिर्ची भर देहे बाटियो, और खीरी महिया तो निछान चिनिये भर देहे हू। जान परत हमार और कुछ परे नहीं बा। अरे मोटका हथियो, यस तो तू हमें मारी नहीं पउतियो, तो जान बूझ के हमें मार डारा चाहत हू ना कि सुगरवा से बूढ़ा मर जाए, वराई जाए, छुट्टी पाई जाई। आय, ई कैसे हमसे होई गे? आज तक तो ये हमसे कहियो गलती नाई भय, और आज ई कैसे हमसे होई गे? एक ठो महिया नून ज्यादा होई गे, एक ठो महिया मिर्चा ज्यादा होई गे, और एक ठो महिया निछान चीनिये ज्यादा होई गे। आज तक तो ये हमसे कब्बो नाई गलती भय, तो ऐसे आज काहे होई गे? कैसे विश्वास होए मोटका? तुम्हें कैसे विश्वास होए? तू करे हइये नहीं हयू, करे तो हम हई ना। अब हमें मजा आवत बाटे। अरे बुढ़िया, उहे थरियवा उठाई जे तोहरे मुँह मारत ना, तो हमें और मजा आवत। ऐसे कैसे बड़की जीजी से गलती होई गे? हमें तो विश्वासे नहीं परत बाटे। बड़की जीजी जब पनिया गरम करत ही तो वहू मा महक से स्वाद आवत है, तो बड़की जीजी से खाना मा कैसे गलती होई गे? हमें तो लागत है कि कुछ दाल मा काला है। हे ललका जीजी, तुहे नहीं लागत है कि कुछ दाल मा काला है? आज तक बड़की जीजी से कौनो गलती नहीं भय, तो खाना मा आज कैसे होई गे? अरे बड़की जीजी के खाना बनावे महिया ई पूरे गांव जवार महिया, नात रिश्तेदार महिया बखान होत है कि बड़की जीजी बहुत बढ़िया खाना बनावत ही, तो कैसे आज खाना महिया गलती होई गे? हमें तो लागत है ललका जीजी, कुछ दाल मा काला है। हाँ हो दखिनहा, हमहू कहिया नाही विश्वास होत बाय। यतना जोर से हमरे भूख लागी रहा ई, काव खाई, काव खाई रे मोटकी, बताओ ई। का जानी काव खाई खाई लगाई ही बूढ़ा। ई नाई कहती हुआ थरिया फेंक के मारी उनके सबके मुँह पहियर। मारो बूढ़ा हुआ थरिया फेंक के उनके मुँह पहियर, अब उनके सबका मसैया हुआ नोच नोच खाओ। जाए दियो, रहाई दियो बूढ़ा, हम दूसर बनाई के लाई थे, वका खाई लियो। लेकिन ई गड़बड़ भय कैसे दादा, कि हमरे समझ मा नाई आवत है। आई गए रहा हुए मोटका तोरे नैहरे से फोन, बतुआए महिया बिजी होई गए रहे हुए, डार दे हुए पूरा पूरा डिब्बा का नुआ और मिर्चा और चीनी, होई गए एकदम से जहर, खाई चाहे मरी उछिंद होई, तुहसे का मतलब है मोटका? हे अम्मा, हम नैहरे नाई बतुआत बतुआत रहन, खूब बढ़िया मन से रचि के बढ़िया बढ़िया खाना बनायन है तोहरे खातिर। हे भगवान, ई का होई गे दादा? आय, आय, ई ऊपरा चढ़ के काव देखती बा भतार काटी, ऊपरा से मजा लेती बाटे। हाँ, अब हम्मे पक्का यकीन होई गे, यही भतार काटी कई खनवा रचा हुए, यही मारे बड़े रिया चढ़ के मजा लेती बा। आई बड़की जिज्जी, अपने ऊपरा देखो ई, केस भतार काटी बड़े रिया चढ़ के मजा लेती बा। यही बिगाड़े बाय खनवा बड़की जिज्जी, यही के कुल खेला हुए। अरे हमार अम्मा, अब हम पकड़ी गेन, अब हम का करी दादा, अब कैसे हम कुल संभारी कि कुल हम नाई किहन है। ऊपरा का करत हिउ हो? ऊपरा से मजा लियत हिउ? उतरो ई तू, उतरो निचवा, तू से कुछ काम बा, उतरो निचवा अब तू। ई ऐसे ना उतरे बड़की जिज्जी, रुकी रहा, हम आइत है। हे छोटका दुलहिन, तू परा का करत हिउ? तोरे निहाइत नाई हमरे महला अटारी बना बाटे, हमरे कच्चा घर बना बाटे। तनिका भर गोड़ वोड़ कहूँ फिसले, हमार घर वाला लइके खरखरा के चली आइबू नीचवा। बड़की जीजी, ऐसे ना उतरे भतार काटी। यह देखो, हम सीढ़ी लइके आए हन। अब्बे ही सीढ़ी चढ़ के भतार काटी का देखो कैसे खरखराए खींची थे नीचे में। उतर भतार काटी, उतर नीचवा। अरे बूढ़ा, दखिनैया पकड़ गोड़वा खींचे बा, बचाओ हम्मे, नाहीं बा हम गिर परब, हमार गोड़वा हथवा टूट जाए। बूढ़ा कस के पकड़े बा गोड़वा, खींचिस हम्मे, बचाओ जल्दी से बूढ़ा। खींच दखिनैया, खींच पकड़ के गोड़वा भतार काटी के खरखराई के नीचवा। गिरे जौने टूट जाए अगर गोड़वा हथवा, एकरे कनरा लाग जाए, एकरे फालिज मार जाए, उछिंद होई जा हाथे गोड़े मइहाँ भतार काटी। एतना रच रच के खाना बनाए रहे, हमार बर्बाद कइ दिहिसे। पटक नीचवा गम्म दे का भतार काटी का। ए घुघुटहियो, भतार काटो, छोड़ो हमरे छोटकी पतोहिया गोड़ छोड़, ओकर खरखर खरखर गोड़ खींचे बाटी, कुछ किहे बा ना धरे बाटे, छोड़ दे ओकर गोड़वा, नहीं बा हम अपने आप पर आ जाब, तो हम तोरे तीनों जनी पटक पटक मारब। ए बूढ़ा टूढ़ा, जहाँ बैठी हो वहीं चुपाई मार के बैठी रहू, नहीं उतार लेब तहार भलमनसी। तू जनती हो नहीं, तहार छोटकी पतोहिया केतना लायकदारी बा। जब देखा तब हमरे सम्मा झगड़वा लड़ावत है, तीने पाँच करत है, खौरे बौर करत है, कुल चीज बर्बादे करत ही। जौने सब जनी आपस में यहाँ लड़े, कटे मरे, बूढ़ों से झगड़ा लगावे, हम इसके मर्दनों में झगड़ा लगावे। जौने सब जनी कटे मरे चली जाए, हम आपन अकेले राज पसार लइके रही। ई मेर तहार छोटकी पतोहिया बाय, आज तो कि तो नहीं यही रही है कि तो हमरे सब रहब। खींच दखनाई एकर गोड़वा, खींच के पटक दे नीचे, माई के छतिया चढ़ के बैठी, कुरकुराए दी भतार काटी के, टूट जाए हड्डी गोड्डी। अरे मोरी मैया रे मैया रे ददई, पटक दी घुघुटैया भतार काटी, टूट गए हड्डिया गोड्डिया दादा, कुल चूनी होई गए रे बाप रे, केतना जोर हमार हड्डिया कुरकुरान बपई। अबहीं कहाँ तहार टूट बा हड्डिया गोड्डिया भतार काटो, रुकी रहा, रुकी रहा, आई थई। जौन बची कोची हुए तहार अब्बा जब हम चढ़ी गए हुँकब ना, तब तहार बराबर से टूटे। अभी बराबर नाई टूट बा, आइत बा। जय बजरंग बली। तोड़ भतार काटी के नली। अरे मोरी माई रे माई, कूद परी दादा बड़की हथिया हमरे ऊपर। अरे छोड़ दियो बड़की जिज्जी, छोड़ दियो, अब ऐसन गलती कबो नहीं करब, छोड़ दियो बड़की जिज्जी। सुनो बूढ़ा सुनो, कि कनवा में दही जमाए है, उ सब मुँह में दहिया जमावत है। कबूलत बा तहार छोटकी पतोहिया कि ऐसे गलती नाई करब। एकर मतलब यह तो है, यह भतार काटी कुल भरे रही बूढ़ा, हमरे सबका करामात नाई रहा। देखो भैया बहनी लोग, जब सीधे अंगुरी घी नाई निकरे तो अंगुरी टेढ़ी करे के परत है, टेढ़ी किहन घी फटाक से निकर गए। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।